ऐसन बनाए के रखे है ना, सब खाए के एकदम अघाए जाएंगे। खाबो करिहैं, भभाबो करिहैं। खाली पर्चा हाथ गन बना बना पइहैं, चाप लेइहैं, चापे के बाद फिर खियाल ही न रहे कि हाँ, और कोनो काम धंधा करे के बा कि ना। ई बतावा, तू सुबेरे से कहाँ रहा जो अबहीं आवत है? घरे बलकाई मड़ई उठावे। ई एक सुबेरे से बलकाई मड़ई उठावत है? मड़ई उठवाए के बाद ठाट लगवाए, थून लगवाए बा, बड़े लगवाए बा, तब हम चले वैसे। खाना बन गया हो? खाना बन गया हो? दूसरे काम बिदा कैसे है? और आपन काम एक न हो, जौन बकरिया हो, तहार माई मौसी चराई, के चराए हो? हम चराइब? हम चराइबो करब, बने तोके सब सकसवाइबो करब। हम ही कुल करब, बाकी तू सब न कुछ करबा। ए भौजी, कुल छोड़ा, बतावा, का का बना खानवा? बैगन। आग भौर बना है चार चूल्हे के, जा चाप ला। काची? आग भौर। आग भौर। कैसे नहीं हो तो कबो खाए ना है। जब जाबा चूल्हवा में ना, मुँहवा नहीं बत पता चल जाए का होत हा। चूल्हा मुँह ना एक बार तब खाए। हाँ, तब खाए के मिले। हाँ, ये समस्या है रे। हम बकरी चराई, भैंसी गोरू काम करी, खेते बाड़ी काम करी, घरे दुआरे काम करी, कपड़ा लत्ता करी, बने तोके सब सकसवाइबो करी, तू सब खाली घूमत जा छुटुआ साड़ी में। तब भाई चोखा ना बनाए हो? जब दाल भात बनाए नहीं, चोखा का कर बनाए के? आखिर में जो गोलका भटवा फर के उ रुरान चला जात हउवे, ते ओकर चोखा तो बना दे चाहिए ना आखिर में। तोड़ को अपने गड़िया में ना आई ना, काम में आ जाए। गड़िया में जाए, सॉरी, तब चोखा बना दो कर। ई बतावा, जब भैंसी गोरू न करबा, न बकरी करबा, न खेते बारी करबा, जब कुछ कामे न करबा, तो के हम बड़ा टाइम टाइम पे देबो करब, चपोइबो करब। अगर कुल काम करबा, भैंस गोरू, खेत बारी, कुल करबा, टाइम टाइम देब बनाए के, अगर ना करबा, बनाए देबो करब, बनाए के खाए लेब हम। जब टाइम पे खानवा मिले, काहे कुल कमवा ना होए? जब टाइम पे खाए लेब। पहले तोके सब बनवा चपवा दे, चपवा के बाद फिर हम आई जा कुल काम करी। अच्छा बताओ, जब सुबेरे से हम भैंस छोड़ब, संझा के लेके आई चराई के, तो दिन भर भूखे मरब? पहले भैंस छोड़ देवा करा, तब आओ करा खाना खाए, फिर जाओ करा भैंस। अगर केहू खेते जाए पड़ जाए तब? हम जाके देखा करब। तब ठीक बाटे। लेकिन नहीं, अगर हम जाके बाई चांस देखत रहे, तू वहीं चाप के फिर फरार हो जा। अरे हम खाब आराम कर, तब न जाब। ना, हम खाना लेके आई। तू भैंस छोड़ देवा कर, हम खाना लेके आवा करब। का का लेके जाबू तब? खाना पानी लेके जाबा, का लेके जाबा? चल अच्छा, कुल छोड़ा जाए दे, तो चला खाना बनावा तो। का खाना बनाई? अरे वह खाना जो भूख लागल ना। भगवान अगर हाथ गोड़ देहे हैं, अगर बुद्धि दिमाग हो जाए, बनाए ले, बनाए के अपनो खाए ले, हमो खाए ले। अच्छा, वही जब हम आवत रहे मड़ैया उठाए के, केकर मड़ैया में खसी बन्हा हो अपने? ओ बुढ़ऊ के खसी हाउ, जौन उ पी के दादा हैं। कतौ से बनवाए हो? उ बकरिया जौन थुआ ठंडात ना रही, हमेशा गर्म ही रहत रही। वही हम कह ले चलो अपन इहाँ रहे, एक घर में बंद कर ले, जब तक रहे तब तक ठंडात रहे, तब एक खसी लेके बांध ले। अच्छा। नहीं, बुढ़वा पैसा ले लेत रहा और बकरी ठंडवा उतई ना रहा, बकरी रोज गर्म रहत रही। तबे हम गए ओकर जलवा, ओकर बुढ़वा के बांध के, ओकर मुँह में अमरूद ठूस के, ओकर उठा ले खसी के बा। खसी उठा लिया? और का? तो अब बकरी ठंडा जाए अपने आप? नाही, तबे घरे में बंद करे, इतना एक ठे बकरी और खसी वा करने के। तो गाँव में बकरी बकरा में? बकरी में चरत ना। अच्छा, वो चरत, हाँ, तो ने कहा। बुद्धि दिमाग बढ़बे जाए की है। खसियो बहुत बड़ा हो जी। खसियो बड़ा के त रहबे करे, उहिस बुढ़वा फलावत रहा ना कुल बकरिया के। अच्छा, तो बकरी खसियो सुंदर है, बहुत बढ़िया खसी है। बियाह करवाए अपने बहिनी से। क्यों रे? करवाइबा? अरे, बियाह करेगा तो अगर ओके बियाहवा एक करे रहत, का करे बकरी लगे उड़ात है। तो हंसिए करबा, एक काम करा, चला, चला बकरी, चला घरे, चला उठा। खानवा तब, मिले हाँ, खाए पहले उठा, चला घरे, तो बतावत ही, चला। बकरी ले चला घरे। आवा। एकरी मौसी के लीलगाह ले जाए, का समझत ही? हमार खसी छोर ले गई, एकर का, काहे तुम धक्का मारत है? अबे साले। हमसे तई मजाक करे खड़ा है का रे? हाँ, हाँ? धक्का मारता ना। हाँ, रस्ते में खड़ा है पागल सारे, नहीं तो हम अबहीं एहर से जात है, तनका लड़बो ना करे, और का कही जात है, धक्का तई के मारत है हम, हाँ? और ई भाई चरावे आए है का बच्चे तई? हाँ। एक काम करते न, यही धनवा में हाँक के चराई लेते न, हाँ? नहीं। कैसे नहीं? बिगड़े। अरे के बिगड़े, चराई ले, बहुत ये आग मुते रहत है ना, चराई ले एकदम चाप के एक ओरी से। अरे बलात्कारिया खलसा रे, हमेशा देखत है सबके में ऊ चरावत है, त ये नहीं चराई ले ना, हाँ? जाए दे, हम जात है तनी खसी अपन हमार प्रदीपवा के मेहरारू ना, खसी लेके चली गए रही, उहे जात ही छोड़ाई। हाँ, हाँ, जो चराओ अपन, जो बच्ची उहर देख अपन, हम जात ही। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ई बतावा, हम चार बकरी बांध भए, तू भाई एक लेके रेंगत है, एक तो नाहीं बांध पावत है। अरे हटा। बांधत हई। इतने कबो करे में कितना घंटा लागत है? ओइसे तो हमहू गठिया मार दे बनात ना आराम से। खाली खवात ना, एक एक थरिया। वाह, बांधे हईन हमार खसी। एक्कौ मिलत देखातौ ना है। ओ, गजबे बाटू तब। और एक काम करा तू, हम ना गोहरी लिया के देत हई तोके सुलगाई देत हई, और आटा सान के देत हई, और तू ना बट्टी चोखा लगाई ना, तू खाई ले, मो खाई ले पेट भर के। हाँ, ना। बट्टी चोखा लगाए पड़े हमें। ना बनाए आवत? बनावे तो आवत गोल गोल, बस कैसे होए ये जाने ना। हाँ, तो ओइसे जैसे बनाई जात, वैसे हो आउ जात है। तैयार रहा। ठीक है। हाँ, तैके छोड़ा के आज लेके चलत है, इनकी मौसी के लिंगा ले। कौन है रे? पहले छोड़। हाँ? ये तो छोड़ा, हाँ? ये तो छोड़ा। ए, का छोड़ी? हाँ। ये बतावा, ये केकर, ये बताओ, कैसे चोर चले भाग? आई हमार है, समझी? आई है, अब लियाई के धनवाई ली, तोर गाभिन होई के, तब अपन खसी हमने लेके जाबे। तोके बताएस का हम धनवाई है गाभिन? क्यों बताएस गाभिन होई गए हम? हाँ, तो इतना दिन से रहत गाभिन तो होई के होए ना। तो कैसे चोरी चले भागा है? हमें बतावे चाहे ना, पूछ के ले जाए चाहे ना। आय, हम तो चोरी चले भागा है रे का? हाँ, तो हमार खसी हम चाहे जैसे लेके जाई, तोसे का मतलब है? बात तो सही है। अब चलते तुरंते केस लिखाई कि हमरे घर आए हैं सेना डाले हैं। हाँ, हाँ, जाए के केस लिखाई दे, हमार खसी हो गए थे। हम खसी न दे भाई, खसी न दे बबे, हटा। तो जब तोर गाभिन होई गया तो तब काहे न देबी? जब बिया जाए तब देबे। अबहीं ना, वो तीन बच्चा, दुई बच्चा। हाँ, तो गाभिन ना भा हो? अबहीं ना तो भाग ना गाभिन, जब बिया तब जाए गाभिन बा। हाँ, सही कहा था। चला हमरे साथे तू सुता, देखा एक दिन में ना गाभिन कर दे, फिर कहा तू बताओ तो। मेरे साथ हमसे तू गाभिन करबा? हाँ, तू छोड़ा। हाँ, तो कैसे ना तई करे, एक हफ्ता से तई रखे है तोर खसी, बोकरी गाभिन ना भव है? हाँ? नहीं, ना भवा। कैसे ना भवा? ना। हमार खसी कहा थे छोड़ दे। हम ना छोड़ब। हाँ? ना छोड़ब। कैसे ना छोड़बी? अब भाई हम अपन, जब तक हमार बकरी ना बियाए, तब तक हम खसी ना जाए देब। ना जाए देबी? नहीं, छोड़ा। हम वही सीधे से कहा थे, ओहि दिन तो दू जने रहू, आज कुछ ना उखाड़ पाइबू। हट, चल, आ। बुढ़ाई के है ना, वही हमारे जांगरे ना सुखाई दे। छोड़, छोड़ कहा थे, ए, छोड़। टमाटर! छोड़ त टमाटर, फमाटर, छोड़। जल्दी आवा हो। कहा थे, छोड़। बुढ़वा छेड़ का हो, का हो? अरे, अरे। कहीं बोल, बोल, ई देखो, बुढ़वा छेड़ हमें। अरे, हम पकड़े, ये पकड़े, हम पकड़े। अरे। बोल, बोल, कहीं बोल, बोल, छोड़। हम थोड़ी पकड़े। चुप, चुप। बुढ़वा छेड़त रहा, बुढ़वा छेड़त रहा। ए, माँ के, तेरी बहन का। हट बे। हट। तेरी बहन की। काहे नहीं तो आ रहे हैं, बहुत छेड़ा ही बजे। आज ना पहुंचा होते, पता नहीं साहब का, का करे होते। भौजी का, का करे थे? क्यों रे? आए चोरी, चोरी, अरे मांगे हो रे चोरी, भौजी चोरी का, का करत रहा भौजी, का, का करे थे? का, का करे? आज छोड़त रहा ई खसियवा। अच्छा। अब सारे के मत खसी केतनो मांगे दिहू जी। अब कहाँ देब? आ, ये देख ले। अब ना। मारे हो जवान जवान फल था, अब मुँह दोना हो जाते एकदम। सही करा। बाकी तो बस अब ये। ना, एक काम, अब ना, अपन बकरी अगर फर गई होए, तो खसियो बेच देवा होए। नहीं भौजी। हाँ? पड़ा रहे फले खूब, जब बाई चांस अगर वो अपन आए मांगे एक ठो लिया तब? पंचायत, पंचायत? एक पंचायत ना, एक लिए डाई पोत दी। दूसरा कलर हो जाए, चिन्हाबे नहीं करी। हाँ यार। जैसे तू भी मेकअप हो, ब्यूटी पार्लर में जा, तू करा ले तू, बार बार कुल फेशियल उशियल करा ले तू ना, वैसे सारे क्यों करवा दे? हे कुल दाढ़ी उढ़ी छिलवा दे, ये काला वाला कुल उ वाला लगा दे, मेहंदी लगा दे, एक नंबर। दाढ़ी छिलवावे के ना है। करियो डाई पूरा लिया के लगा दे, हाँ, करियो। करियो थार हो जाए। चला, चला, अब ओके पता नहीं चले, हाँ। करियो हो जाए, ताकि हमारा एकदम हमारा पता चले, और ओके कुछ कह ना सकत कि नहीं खसी बाटे। अब तो ले चला। अब एकदम कतई न देब। यही बांध तू का नहीं बांधा ये? लेकिन यही से बुढ़ो चुराई लेके रहा ना। हाँ, चलो, अब बकरी बांधा, बकरी। अब वह दुआरे बांधा, जो दुआर से देखत रही, अब बकरी में रहे, सही रहे। बकरी बांधा, सारे का जाती बजारे अब। और अगर जहाँ छोड़बो कर, तुरंत बकरी चिल्लाई। कई पैकेट हो जाए? पाँच पैकेट समय लागत। पाँच पैकेट ना? हाँ। करियो वाला। हाँ, पाँच लेके आया। पाँच पैकेट ले आए तो हो जाए काम। हाँ, पाँच में हो जाए। पाँच पैकेट लिया, पाँच में हो जाए, आराम से। ए, हट, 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 हट। अरे भैया, एक मिनट, एथे थबल थुना पहले दूर रह, तो दूर रह, बताइए हमसे के ना। अरे थुन ला भौजी, एथे थबल थुना हो आया ना। का? अरे थलवा दलिया में हमले ओल्हा दाता ई। के जाने बकरी सोचत होए ना, खड़ा होई सोचत होए। नहीं, ए भौजी, हम तोहे बतावे आए ना, हमले घले तली आऊ ना, थोहल गावे थे। दानू, और टमाटर भैया, तू तला आया नाते बिना। का भा तोरे बेटो भा का? अले भौजी, भाई तमार बियाह है ना, बस बेटवा कैसे होए? तो तोरे बनी भा? अले नाही भौजी, हाँ। ऊ ना, हमार अच्छा, तोरे लगे छोट मोट भाई भा का? अले नाही भौजी, सुना पहले, हमले बोतलिया ना, दू ठे बत्ता दे है, उही ते थोहल दावई थे गई यार। जाना टमाटर भैया, तू आया नाते बिना ना। बड़ी देस तू बच्चा? हाँ। का गो देस? एथे थथी, एथे बोतली। इधर ये बनवाया खाए बजे। अले हाँ भैया, ए, केकरे बकरी थरवा रहा? हाँ? केकरे बकरी से? केकरे खसी से मतलब? ए, केकरे? ओ, करे। ओ, का कहते हैं? पीते दादा? पी के दादा ना है। बलात्कारी? बलात्कारी, बलात्कारी। हाँ, भौजी दान तू, वो नया थथी लिया है, नया एकदम दानू, मत जाओ, नया थथी लिया है। मत जाओ, हम खाते चिल जाओ, भले कितना कहा था, दूसरे खसी जी काम करे हैं, वो अपने से ते पैसे देवा फटत है। एक नंबर खसी लिया है, लिया है। तहिया तू थलदू है भौजी थथी। वो हमहू अब बिजनेस चालू करत है ना। अब हमरे यहाँ तो लिया सकत है। हाँ? हमरे यहाँ लिया सकत है। तला तौनो बात ना हो, लेकिन भौजी ना, वो बला ताली तत्ता दवन थथिवा लथेल है ना, ओ तली तिहाँ अदल ले जाबू ना, तो बोतली 3 महीना में तुरंत भी जाई जात। ये हमारे वो तो ये महीने में पिलवाई देता। हाँ? और का? सबसे कम पैसे ले थे। ऐसे छोड़, छोड़ दे, बेच ये भौजी, तै रुपया ले थू तू। वो 500 रुपये लेते, अब 600 रुपये लेते, बस इतने। 400। 400, 400। हाँ, 400 रुपये कमाए। ए, तला भौजी, तौनो बात ना। लेकिन हे भौजी, तोहाल बहुत दाए हम बोतली ले जाइते, पीते दादा तिहाँ ठंडवाए ले हे, हमला तब तू दिथताउन त तई देवा तला। हाँ, चला 10 रुपये हो जाए। 10 रुपया? ई भौजी, ई तहत है, तोहाल बहिनी तहत है, नहु तही देई। ओ, हमार बहिनी के घरे अपने आप। घरे गए। धले दे? और का? तहिया आई है? आज परसों लगे, दो चार दिन में। अच्छा, ए ताम तला, उ कुल थोला हमें लेट हो जाता, हमें और का देता है, थे, ए ताम तला भौजी। एक काम कर, तो ऑर्केस्ट्रा करवा ले, नाच उच करवाई दे। हे भैया। अरे भैया रे। थई भौजी तहा थई, तू तो आल के तम लहत ने। हाँ भाई, तो पैसे तो कराई दे। तै रुपया ला दे। ज्यादा ना, 15,000। ए भौजी दाए दे। आठ में वजन लागत है ना? ए, ए ताम तला। कुछ 2-4,000 कमाब न का। अच्छा। तो? नहीं, 12,000 कहा था ना, कहा था ना, 13,000। नहीं, दाए दे, दू थली बाल तलवाई, ए दइया पाली थाली ने, बलही तलवाई थे, और ले दू थप ते थिया, खत्म कर दे। बढ़ा कुछ काम हो एक काम कर, 5,000 हम दा, हम बकरी वाला ऑर्केस्ट्रा करवाई देई ना। बकरी वाला ऑर्केस्ट्रा मतलब अपन बकरी ले चल कोई खाली छोड़ दे भाई। हाँ। तो इथन बातली वाला ऑर्केस्ट्रा। अरे बकरी वाला ऑर्केस्ट्रा क्यों ना तोरे? जैसे ही होता है कि ओकरे जब बकरी बिया बनावा आए, तो बकरी को बनावा ले का है? जैसे मेहरारू के रहा था, तो अरे, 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 हगा खाना। जैसे मेहरारून में नी, मनई जात है ना, तो जैसे बकरी में बकरिए जइहे ना। तब, तब भौजी हम्मे, बला ताली तत्ता के खथियो के नेवता देखो ना। मेहरारू। नाही, मार खसी बाने जाए दे, जे दिहा। मेहरारू। अले नाही, उ धनवाए लहा, और लोतल। ए, मेहरारू इनको लुग्गा देवे खोए, इन्हें लुग्गा सुग्गा ना हाँ, देवे। खाली 5,000 दे दिया, उतना हो जाता है ऑर्केस्ट्रा। अले लादू, तू तब हमें फथावा दिन, दादा, तू भौजी तली आओ, और तू टमाटर भैया, तू हूँ आए, तू नाता, और भौजी दई है ना। खाए व्यवस्था का हो? हाँ? कहाँ जाए बा मैं? हाँ? कहाँ जाए के बा? खाए के व्यवस्था। दावै था। पहले रुकी जा, पहले खाए। कहाँ, कहाँ जाए के हो? दावै था, दावै था। दावै करके गेहूं दावै था। अरे नाही, दावै थे, दावै थे। हाँ, आ वाला। हाँ, गावै के। हाँ, हाँ, हाँ। खाए व्यवस्था कहाँ, खाए के? अरे भैया, तुरंत ताजा ताजा ठेली ते इमली, ओतले बाद तात ही जात है भैंसी वाला पनीर, तुरंत व्यवस्था तले है। भैंसी वाला पनीर मतलब खरीदे है ना? हाँ। तो हम खाली पनीर खाब, हम इनही ना खाए। अरे भौजी, इमलिया दलुले था, थोई ताही तो बोतली ते बलही है ना? नहीं, नहीं, ना खाए। मुर्गा उर्गा? अरे भैया, तू सब टाइम पास करत है भैया, दवन। अरे यार, वही हिसाब से हमने आई बेटा, कुल मिला सबके लिए आए के। सुना पहले, तू सब तला आए दैया पाली हमार पालती में, तू सब पनीर वनीर और इमली उनली खाए ले, दू थली बाल तोहई दे दे पालती। तू पानी पिए का व्यवस्था, अरे सुना, पानी पिए। तू अपने यार दोस्त के जौन तोहार नात रिश्तेदार हन कहि दिया। हमार दोस्त यार 50 ठे हन, ले लो। और हमार जौन मतलब नात रिश्तेदार हन अपने कहि दिया। तो 30-40 होबे करिए। हाँ। अले भौजी, उ ना, खाली तू दुई जने आया, बस। अरे, कैसे हमने अकेले आए सकी, का उठे ले? और ता, ना तो इतने साल बाद में आए। अरे, तो उन लोग सब बोलावत हन ना हमने के। अले भौजी, तू थप त दादा भाऊ, तू दोनों जने आए, बाद में नात रिश्तेदार पानी पिए व्यवस्था का, पानी पिए के? हाँ? पानी पिए के। पानी पिए के? जब दुआरा पहुँचे, अब तू अंदर कुछ खाए, पानी पिए, का व्यवस्था करी है? अरे भैया, बहुत तू व्यवस्था तले है, जब आया तब जाना, हम बहुत जात है, और जा, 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 जा। ए, भौजी, चलू लाऊ। हाँ, ठीक है। जाए तो कुछ तो खानो मिल जाए, खाए लेवा होए, लिया के दू तीन टाइम घर और 40-50 ले चला जाए। हाँ, चला। आवा। यही सारे ई कहत रहे ना। हाँ। खूब एकदम पेट भर के, जो हमेशा तार छोदरा खाली रहा था, ऐसन खाया, ऐसन खाया कि हम बताई, इतना खाब कि इतना खाब कि उनके हम बर्बाद कर छोड़ब। पहले तो हमारा जूता मोजा धोए जाए हो। तहार नौकर है का? हम तहार नौकर लौकत है का? नौकर ना कहा तो धोए जाए तो पहले चला उघाई ना। हमें ना जा, पता हौ धोवा धावा बा कि ना धोवा धावा। और पार्टी हौ ना तोहरे घरे, तोहरे घरे ना हौ, तहार नात रिश्तेदार ना आवत हन। और कहे ना पेट भर खाए लिए, जौन 10 दिन ले तोहे खाना ना खाए के होए। और हाँ, अगर खाऊ के होए, भगोना ले चला, भदेली ले चला, और एक झोला ले चला, एक में सब्जी, एक में थुका पूरी और एक में चावल लिया घर में रख दिया, जब भूख लगे तब खाई लिया। और किधर चलू? पैदल चल, पैदल है? नहीं, हेलीकॉप्टर मंगाई ना। अरे, तब तो का पता रहा, हम तो उड़ता ही जाम एकदम दुकान में। ई डंटवा कहाँ छोड़ा है? अरे, बजाए रहे आए ये थे। यही दरिया होगा, पैदल जावे का तो कभी हेलीकॉप्टर मंगाई का? तब तो इतनी खुशी की बात होई है, तू हेलीकॉप्टर से हमें लिया चलू, बरही खाए। हेतना बड़ा त हया, ओकर उठवो न, मतलब, चकवो। हाँ, इतना बड़ा है, कतो हम कौन अतरे बैठी अब ना, हेलीकॉप्टर में? चढ़ी न पाइबा, तोहसे बड़ा तोने चक्कर आता, कैसे तू बैठ न पाइबा? अरे, तो हम गजब बतियावत हऊ, इतनी बड़ी बड़ी ऑर्केस्ट्रा वाली होती, उन्होंने काहे कर बैठी है, तू बता, तू हेलीकॉप्टर पे चढ़ पाई? ओकर चक्कर, ओकर चिड़िया इतने ऊपर होए ना। तू ओन्ने काने के ऊपर चढ़ जात है। और का चढ़ बैठी है, नाचत नाचत हम। तब हम जानी इतना छिनरा कहाँ से होई गया तू? अरे, तू तो हरदम एक एक मारी दे तू। अरे, तू लिया चल बरही में तब। ई बतावा, लंदन बा, ना गिचवई बा, ना घरे के बगलिए बा ना। अरे, पैदल के कपड़वा खराब ना होई जाए। सही बकचोद है का, ऐसे चले खाओ, ऐसे जैसे आया वैसे आए। तब चला। ठाट बाट ना, अब्बे कहाँ? तो कहाँ तो चला, ऐसे चले खाओ ना। बिहान हो ना। अच्छा, बिहान। बकचोद रहे, आज अगर इतनी बेर हाँ, बट्टी चोखा लगाई, कैंसिल। अब बिहान इकट्ठे खाना खाए खाओ। तो सच चली कोई खाना? के करे? वही के। तू चला जाएगा, तोके दे दे खाई लिया। तब जाके बाहर। जा, जाए बहन तो।